दोस्त हैं? हाँ। ना भैया, भैया, हम मार न खाए ना ही। तो भाग यहाँ। पहले एका पकड़ा यार, का बात तो का बात रहे? चल मार। एक मारा, एक मारा, ढंग से मारा, ढंग से मारा। बहुत चुगलखोरी करा। रे साथी। का बा यार, जल्दी बताओ, मूड बहुत तेज खराब है हमारा। कहाँ जाता है यार दोस्त? जात रहे नहाए यार, कच्छे उड़ गया, हेरत जात रहे। हेरत जाता है, रोडो मिले? अरे यार, हमका का पता ही कतौ गिरा होए। कहा था, एक बात जाना था यार। का? अरे यार, पूरा गाँव धुआं है कि तोका पता नहीं लाग? अरे यार, बतावा, घुमावा ना गोल गोल। ना जनता सही से? ना जानी थे यार। अरे यार, सूरजवा जौन है ना, हाँ। वो खटिया पे एक नंबर कइ दिहिस। खटिया पे एक नंबर कइ दे है? हाँ। नहीं। और का, और कुछ नहीं जानते बे तू? ना है यार, हमको कुछ पता ही नहीं है। जौन सुरेंद्र भाई यहाँ ना, हाँ। उनके गर्लफ्रेंडवा, हाँ, हाँ, का काल लौंडा लइके भाग गए। का हो, लौंडा लइके भाग गा कि लौंडा ओका लइके भाग गा? अरे लौंडवा लइके भाग गवा यार ओका। अच्छा, तू इस तरह बताओ ना, तू तो कहा तो उनके गर्लफ्रेंडवा लौंडा लइके भाग गए। हाँ, वो है। हाँ, तो और? ये सब तू बात जानते ना एको? कुछ ना जानी, मूड बहुत तेज खराब है, जल्दी बतावा, नहीं हम जात है। कौने दुनिया में रहा था तू? आए? अपने ही मड़ई में रही, कौनो दुनिया में ना रही था। और जानत है एक बात? का? जौन उ है, पतरकवा लौंडवा। हे, उ लपटेंगा हवा? हाँ, एक ही वो माल पटाए बा। का हो? इतने में हम ही नहीं झू झांखर। तोका पता नहीं लागे, तू नहा के चड्ढी हेरता है, पता नहीं कैसे। का कर रहा भाई, ठीक है सब हमारे। चला तू हेरा, हम जात ही हैं। हाँ, जा, जा यार, अब यहीं बैठा, हवा आए फिर उड़ के आए, जा। कहो, गाँव में इतनी बड़ी घटना हुई कि हमका कुछ पता नहीं, पर एकरे ऊपर हमका विश्वास नहीं, लाओ फोन के पूछी। यार सुरेंद्र भाई, गर्मी आजकल इतना ताबक तोड़ परतिया है कि पूछा जिन। अरे यार, गर्मी से तो हालत खराब ही है यार एकदम। हाँ, जानता है? एक मिनट, फोन आवता है। हेलो। हेलो, हाँ, सूरज भाई। हाँ भाई, हम सूरज भाई बोल रहे हैं। अरे यार, तोहरे बारे में एक बात सुने हम। कौन बात हो? अरे यार, हम सुने यार, तू खटिया पे मूतत है। खटिया पे मूती थे? हाँ। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? अरे नाही यार, हमार दिमाग ना खराब है, हम पता पाए तब तोसे पूछत ही। अरे यार, तोहार से का बताई यार, कौन आए झूठी खबर फैलावत है? अरे और तो और उनके सुरेंद्र भाई के यार गर्लफ्रेंड भाग गए। अरे यार, हमारे गर्लफ्रेंड भाग गए, हमको पता ही ना है यार, कौन आ कहत रहा यार ई? अच्छा, दोनों जने सथवे है का? सथवा है, के कहत रहन, बतावत उनका चीर डाउब हम। अरे वही वो जौन सिकलिया है अनुपमवा। रुका तो आज इनका हम बताई थे ससुर, जौन हमरे बारे में गलत सही बतावत हैं। ना, तोहरे बारे में ना बताया, तोहरे गर्लफ्रेंड के बात बतावत हाँ। अरे यार, हमारे गर्लफ्रेंड भाग गए, हमको खुद ना पता, के कहत रहा यार? अरे वह यार अनुपमवा, जौन छोड़ियावा बा। रुका तो इनका सही करे के पड़े। फोन रखा भाई, बताई। ठीक है। यार, ई तो ऐसा खबर फैलाई दे, जान ला, ई तो साला कैंसर से तेज फैलत है। अरे देखत तो है यार, अबे हम गर्लफ्रेंड से आज मिल के आवत है, ये ससुर कहत हाँ भाग गए गर्लफ्रेंड हमार यार। कहो, आज तक हमका नहीं बताया रहा कि तोरे गर्लफ्रेंड है। अरे यार, तू नहीं बताया कि तू खटिया पे मूतत है। जाए दे, दुनो जने के बात गोपनीय रखे के है भाई, आगे ना बढ़े के चाही, लेकिन ओका सारे चल के तोड़त बताई। चला देखी कहाँ मिलत है ना आज। एक जगह आग लगाए दी नहीं, अब बरे, बस बरे बाकी है। अब जौन आटे लपचेंगा हवा कहाँ मिले यार हमका? लावत बताई। हे बे, हे, रुक, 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 रुक। क्या भा? का बे? ई का करते है? का? जौन तू करता है ना, सोचा था पता ना लागे हमका। का करता है यार? अरे यार, कभी माल पटाए ले थारे बताइए ना भैया। के यार, तोसी कहत रहा? ए भाई, के यार, तोसी कहत रहा ना? अब ऐसे नहीं, ऐसे करबे अब ना। यार, ये सब ना करी था। अरे चुप रहा यार, के झूठ है, हमको थोड़ी बताए। के बताइस तोका? बताओ, बताइयो का हम? अरे क्यों भी बताए हो, बताओ, बताए है कि नहीं? नहीं यार। बैग बेटा जो ना फिर झूठ बोले हमसे, भाई मारबो करब की तो बताए दे सही सही। नहीं तो सही कहिस के बतावा। चाहे जे कहे बताओ कि नहीं तू। अबे हम पटाए नहीं यार, तो का बताई? अरे यार, तू ये बस ये रह गया हमारा दोस्ती। अरे सही में यार, हम ई सब ना करीत, एकदम अच्छा आदमी है। तो क्यों हमका झूठे बताई? के बताइस, बतउब्या तो? जैसे कहते बिना पादे तो गंधात ना। हाँ। और तू के है तबे कुल फैला है। अरे के फैलाइस, बतउब्या तोका बताई हम। बता देत ही, उहे छोड़ियावा पिचलिया अनुपमो बताए बा। ऊ चलत बताई ओका हम। हाँ बना यार, तू सब आपे जा समझा, हमरे बस के ना है भाई। कहाँ मिले ऊ, बतउब्या कहाँ मिले? का ठेका लीने उनके कि तोहार? तुहूँ के देखब, उन्हों के बताउब। चला जाए, नहीं तो भाई बताओ तो भाई, उनका ऊपर से गरमाता वहाँ। यही देखा हूँ। रील बनाई क्या यार? का हो? कहाँ ज्यादा दिमाग खराब हो गया है का? के था कहीं? का कहत रहे प्रेम से तू? अरे यार, हम का कहा प्रेम से? हम तो रील बनावत रहे हैं। ये हमारी गर्लफ्रेंड भाग गए है। कौन के गर्लफ्रेंड भाग गए? अरे सब बात छोड़ा, हमार का बात उनसे बतलात रहा तू? तू तो यार मच्छर है भैया, तू नीक आदमी है। अरे ढंग से बतावा, का कहत रहा है? कुछ ना। कि हम खटिया पे मूती थे? कहत ना रहे, जब मूता थोड़ा तो सुनाए है ये। के तोहका सुनाइस? अरे यार, एक दिन जात रहे वैसे। हाँ। तो झरात रहा ने। हाँ। तो हमका लाग तुहिन के जानू, तू बोल रहा था खटियो पे। दिमाग खराब है तोहरा। केसी सुने कि हमार माल भाग गए, अबे हम सवेरे मिल के आए हैं, तू कहता माल भाग गए मैं। तू भले बतावा का कहत रहा प्रेम से? का तो का कहत रहे भैया, तू सुबह यार जिसे झुंड बनाए का, हमका मारे का? का कहत रहे? झुंड ना था, आदत खराब हुई है यार। प्रेम से कहत रहे हम माल फंसाए। कबे तक पिचाले करथे, गाँव गाँव घूम के पिचाले करथे, हाँ? ए भैया, काहे मारता है यार? मारब ना। भगवान के आदत देखत है, खराब हुई है ज्यादा यार। का करा? ए, चुगलाई करत रहत न यार सबसे। चुगलाई? हमको कहा था, हमारा माल भाग गया यार। हम कुछ नहीं कहा यार, वो झगड़ा लगवाए हुई हैं। एक बात बताई। दो ठी बतावा। तू फालतू ना बोले, नहीं जानता गेहूं के साथे घुन पीसा जात है। अरे अब टीना छावा जाए लागा, ज्यादा ना बोला, समझे कि नहीं? टीना ना, अब भाई लागम मारे ना तो सारी भाई सेखी भुलाई गए, हियाँ जोन बचावे आया है। ए, बोले जी ना, दुई दिन हो गई। का कइले? ए, सुना पहले, हम मारपीट करे ना आई, सिर्फ जितना बचावत ही बच गया बस। हम हियाँ मार ना खाबे, बता दे, बता, बता, दो दोस्त न होए, हाँ? हाँ, दोस्त ही मार थोड़ी खाबे। लेकिन हम ना कुछ कहे यार, झगड़ा दूसरे को लगाई था, मारत हमका। बोलायो का? तू का बोलोगे? कहे नोए? हम का, का बोलते? हमको मिलो ना रहे। मतलब फालतू है कहा था। वो तो कहन तुहिन कहा। अरे, क्यों कह दे ना रे, हम कूद जाबे, कूद जाबे। अरे तोरी डाऊ, अबे तो ढंग से नीचे करता ही। उनका कुछ दिन बोला बस। पागल हुआ यार, तू बहुत टिड्डी टांग है भाई, उठा हमारा दोस्त है। दोस्त है तो है? हाँ। दोस्त है? हाँ। ना भैया, भैया, हम मार न खाए ना यही। तो भाग गया। पहले एका पकड़ा यार, का बात तो का बात रहे? मार। एक मारा, एक मारा, ढंग से मारा, ढंग से मारा। बहुत चुगलखोरी करा। छोड़ देना तू। ससुर के नाती।